हेलो भैया, हमरे यूपी बिहार के भैया, का हाल है? ते हाँ, ये यहाँ रोली जौनपुरिया भैया, नौ भैया वीडियो एक ही बढ़िया लेके आए हैं, ओका देखा। अगर अच्छा लागत भैया, तो लेकिन देखा, शेयर कर, ऊ पहले लाइक करे, कमेंट करे, फिर शेयर कर दिया। जौन लाल लाल घंटा है, देखा, दिखाता, देखा आगे। बजाए दी है। ओका मारा कहिए भैया, भैया के इनके सपोर्ट करा, बहनी सपोर्ट करा। सॉरी यार, भैया यार, भैया हमरे बहुत जबान पे आवत हैं यार। ठीक है भैया, वीडियो का मजा ला भैया, ले आगे, आगे, आगे वीडियो आगे। गाड़ियों हौनो कम है। हे भैया। हाँ। आई आज चला मेला देखी, आई लाग बा। पैसे वैसे ले आए ना? 50 रुपये बा। 50 रुपये में का मेला देखबू? तो खाली देखा इनके त बा। अरे तो खाब हम ना का कुछ हुआ हम। बस खाइन बिदा व्यवस्था करत है, चला चली। पैदल चली गाड़ी से? अब इतना मस्त सजी है तो हम पैदल चलब का, वहीं गाड़ी से चला, नई नई गाड़ी आई बा। अरे पनिया जौन बरसा है। पनिया जाए संभार ली है ना। टायर कमजोर आई तो बल न थाम पाए। चला पैदल। गड़िए से चलता का है ना? तेल के पैसा है? अखिलेश भैया होते न तो हमका लियाई जाते, नहीं तू है कंजूस आदमी। तो जाओ, नहीं लियाई ले फिर। वो गहन भैंस चरावे, चला। चला पैदल चला, इतना बल न थाम पाए, टायर कमजोर हो चुका है एकदम। चला तू पैदल ही चला। चला। सही में अखिलेश भैया बहुत याद आवत हमें, भगा जाता है, धीरे धीरे चला। उहीं ऐसे मेला में हमें हेरवाए जिन दिहा तू। आराम से, आराम से चला, नहीं सरक के गिर जाऊ तो मेला हो गई, यहीं देख लेबू। चला जल्दी। बेइज्जती करत है जब देखा तब। चला नहीं तो मेला उठ गए हुआ, बारिश में ज्यादा देर न लाग रहे। मेला 8 बजे रतिया ला लाग। चला जल्दी, तो यही जयमाल पे चढ़त गया है। अरे भैया, तू कहाँ? कहाँ हो? मेला नहीं जात रही। मेला? भैंस कहे छोड़े के ओकर ना है तू मेला। तो लाओ चराओ तो लिया जा फिर। का चरउबे? भैंसी के पता ना पड़े, भैंस हेरा चली के जरा था मेला देखे। ये भेड़ी एस मुँह लेके मेला जाती हैं देखे। आ तू कहाँ भैंसी हेरवाई दे है? 50,000 के गए। अरे हेरवाए का दिन यार, चरावत रहे यार, कान कानून चले गए, हमका लागत है मिला उले के यार, अभी पछुआ गया का यार। तो ऐसे भैंसी के पड़ी बाबा, हम मेलवा छूटी जाए, पानी पूरी खवैया रहे आज हम। पानी पूरी खवैया है, चलिए हम पानी पूरी मुँह ना वहाँ है, गोलगप्पा ये से। है तो गोलगप्पा इस मुँह ना यार। तू यार पहले नंबर काम हम घरे न करबे, तू इनका ये मेले ले जाता अच्छा, है। तू अपन जिम्मेदारी निभाओ, भैंस हेरवा के चला आया। भैंस हेरवा के चला, चले वो का, भैंस हेरा मेला ठेला जाए बाद में देखे पता नहीं नहीं। भाई, मेला भैंस हेरा। मेले में का देखबू, का लेके आए मेले में बतावा? अरे चाउमीन, चाट, फुल्की कुल खाई जाइब हम। ठीक है, का सब मंगाए दीन जाता है सब, मेला ना जाए क्या है? पुजवा से मिलबा कैसे? हुआं मेला जात हाँ देखे। पुजवा से ना मिले, फोन में बात होई, वीडियो कॉलिंग। कि एस मुँह लइके तू हुआं मेला जाती है, देखे तू। तो चरखी वाले मुँह मेला देखे ना जाते हैं, हम उस गन्हौरी गन्हौरी आवत कई हैं। दिन ज्यादा तो जबान ना लड़ावा करते हैं। तोका बाबू छूट देते हैं, देखे मतलब ना बा कि तोका सब हम सब छूट देते हैं यही। अबे इनकर तारीफ करत रहे, ये देखा। घरे तो बहुत बोलत रहू, बहुत सही यहाँ लिए आके जाते हैं। हम सोचे तू गाड़ी से लियाई चलबा हमका। मेला जाती हैं, देखे हुआं जान पड़ता है कौनो केस फाइनल करे चलती हैं, मेला में बगाए जे जींस पैंट लगाए के टपवाई के। जैसे सीबीआई वाली दिखाती हैं तो। हाँ, मूड खराब है। तू यार, तोका सोचे चाहिए कि अगर मेला देखाइन के है तो बढ़िया करो, दूसरा कपड़ा पहन ले, सूट सलवार ओका पहने जाए के। मेला देखे बिना इतना कुल टिटिम्मा करे के पड़े? टिटिम्मा करे के पड़े। कान यहाँ से ही जींस पैंट तू खरीद लो, मूड खराब हो गया बस। ए, हुआ भैंसिया आवता। अरे वो उनका हटे। वो दूसरे के है। वो जो बाबूलाल के हटे। अच्छा, तबे कहे इतना गोर भैंसिया अपन। अरे यार, नौटंकी झेंगा, तू चला पहले घरे। नहीं, आओ भैंस चली। तू पहले जा भैंस हेरा यार। तू जा भैंस हेरा। आराम से देख का आवत है। अरे तो हम अकेल, अकेल भैंस हेरब, कहाँ हेरब, कौन तोहे पानी पूरी रहे, अब दूध समोसा। हमका ये सब ढूंढना चाहिए, ओलगप्पा, गोलगप्पा, पानी निपोरा, मदोरा। तब का चाहिए? हमका कुछ ना चाहिए, पहले भैंस हेरा चल के। तो 40,000 भैंस यार, गाय भी आया, तू कोनो मतलब तो भैंस चाहिए? अरे यार, भैंस हेरा चल के यार, इनका पटावा चला, आज तो हम मजे खियाओ। खाबे, ओकरे बाद तू कै ठी हेरान है, सब हेराई गई कि कै ठी बाकी है? अरे यार, आओ तो बानी यार, वह जौन भुखान रहे, वही तो छोड़े रहे ज्यादा, जौन साल बिना चरे मानत ना है। वो खून चेक करता है मच्छर वो। लग जाता है इनका मेला दिखावे। तू का जरत है? जब ना तब कतो हियाँ, कतो हुआँ। घर कोनो मतलब हमार से कोनो इज्जते नहीं हम सब। का करी, चली घरे? आवा चली मेला देखे। जोने गरमाता है। इनका गरमाए दे, इनकर आदत यही हवे। ठीक है, जा मेला तू देखे। ये भैंसे चरउबे बस। अरे यार, दुनिया ढेर मनई भैंस चरावत है, का भैंस से कोनो हुआ काम करत ही? तू ना, मतलब, कौन के चरौते बाहर जाए के? अपना जाए ना पावतन, पैसे पाए ना हन, सोचतन हमहू से ना जाई। मिरमिरी बरत इनका। जेबी में एको रुपया है ना, कहाँ जाए? भैंसे चराई, कहाँ से पैसा आए? 50,000 भैंस ऊपर से हेरवाए में घरे कचरा हो जइहैं। तो रुपया के बात जिन करा, रुपया अगर अब वहीं कैसे कह दिए फोन ना, लाइन लाग गया रुपया, समझे? भौकाल देखा कैसे मारत हन। लाइन नहीं, सब लाग ये बतावा तू का जाना है? आय है। हाँ, कहता है इतना बड़ा बड़ा। जितनी तो है गाय हाँकिन नहीं पान तो है भैंस। कमर ये है ना, उतना तो हमारी उमर ये है यार। अच्छा। हाँ, मतलब है कि इतना हम व्यवहार कमा चुका है इतने उमर में कि तू का जानबे तू अबे। तोहरे से चक्कर में हम आज पनियो पुड़िया ना खाए पाब, तू से लड़ ले। आवा चला, अच्छा, चला इनका। ले ले नमक और ओकरे बाद मरचे घोर के घरे बने के खाए ले अभी पिसाने के बने के फुलकी। बड़ी फुलकी ऐसी है, खवासी है। और चली भैया, ये तो और दिमाग चाटने हैं। बक, जा तू अपन भाई से रहरवाए है। अजी मनई है, इन्हन का बताई, इन्हन का एकदम पगलाई है, का है? इन्हन घरे के मनई है हमरे। ए तेरी के।